अरे, हम मुँह न कइ के बैठा, हम जानत हई कि शर्मीली बुआ हू। का बा भौजी? अरे, आवा, तहार नाम उहइ है, तो तू ओहमू मुँह कइ के बैठी है, मुँह हमरे कहे मुँह ना करे, इतना ना शर्माई जात घरे में। अरे, हमरे शरम लागत है। शरम लागत या, केथक शरम लागत या, हियाँ के है? अरे, ई छिमिया का करे जाती है? छिमिया हम कहत हई कि तल ओल दे, आ यहाँ खाए ओए लियो। ठीक न रहे? ठीक है। अरे, हमू मुँह ना कइ के बोलबू, तू तो एकदम वार करे यहाँ। अरे, का करी, देख के शरम लागत है। जना हियाँ केउ मनसेधू है। नाही, ऐसे ना, हम पहिले से शरमात रहे बहुत, ई बरे नमुआ हमार शर्मीली बा। पानी वानी पीबू, मंगाई कि नाहीं? मंगाई देता है, पतोहिया कहाँ गए? आवत या पतोहिया हमार। अच्छा। ए दुल्हनिया। ले बुआ पानी। अरे, वही निचवा रख दिया। का भा अम्मी, इनका का हुआ इनका? अरे, इनका नाम है शर्मीली है, बहुत शर्माती। रख दी पनिया? हाँ, वही निचवा रख दे, लेके पी ले। अरे, मुँह ना देखो, तू तो हमहू से बड़ी दुल्हन लागती है। चलो, ठीक है, अम्मा जात ही। मुँह ना माँ देखे? हाँ, देखे, बहुत नीक किया है। हाँ। अरे, गुड़ चीनी एक आध ढोका गुड़ ले आए हो। अरे, तो शर्मात रहे, तनका हम का देवे, बतावा। एक आध ढोका गुड़ ले। अरे, का करी, ई बरे तो हमार नमवा शर्मीली है, का करी? अच्छा, ठीक है, हम जाते हैं। आ पनिया पिया, पी ले। पनिया पी। हाँ। पी ला सोखा, गुड़ कहे लावे, गुड़ो ना लई आए। का कहो भौजी? अरे हम कहे गुड़ का ढोंका लेहे आवा, गुड़ो ना लई आई। अच्छा। ठीक है और सब? हाँ ठीक है, हम कहे तई मुँह न देख ली कैसे है, ढेर दिन होइ गए देखे। ठीक मारा आनू मुँह करे है, गाड़ी भले देखत ये है। अच्छा हम जाती वहूँगा बैठे। हमरे शरम लागत है, हम अकेले जाते ही बैठे हैं। कहाँ बैठे जाती है? तो झाड़ू लगाई ली, तो दुल्हनिया एक बात कही। का भा बुआ, अब तू बहुत शर्म, उधर काहे मुँह न करे बात कहे आया है तो? का करी, हमरे बहुत शरम लागत, तबे हमार नाम शर्मीली है। अच्छा, तो फिर तू का कहे आए है, जो तो शर्मात कहे है? का कहे आए, कहा तो ई काहे झाड़ू लगावत है, बहारा तो बा। अरे, देखत ये पाती उती बहुत नीमी गिरी है, 5 बजे वाला, हमके बहार उहार दी। अच्छा, खाना वाना बनाइ लू? खाना ना बनाए ना, चलती बनावे। जानती है, हम बहुत शर्माइत, हमार नाम शर्मीली है, ई बरे हम केहू से बोलित ना। अबे तक हमरे गाँव के हमार मुँह देखे नाय बा। अच्छा, उ तो लगते है बुआ, अपने घरे आए के इतना शर्मात है। हाँ, का पर काहे इतना शर्मात हो? अरे, हमार बचपने से आदत ही है। इतना शर्माए वाली? का करी, अब हमार मने नहीं मानत। तू तो हमरे कहती मुँह कह के नाय बोलत है। का करी, हमरे शर्म लागत है, हमका जिन देखा। चला ठीक है, तो ओकर ना देब तो इतना, अच्छा खाबू का? बताइ देबू? बनाए दू खाना ओना। आई का बनाए देबे? कुछो बनाए लूहू, अब हम शर्म लागत है, का बताई। चला ठीक है, जा। हे भगवान, ऐसन तो हम केहू देखे ना रहे। इनके नाम शर्मीली है, इतना शर्मात हैं, ऐसा लागत है गौने के दुल्हन होइ गए हैं। खाई ली, केहू देखात ना है, नहीं सब हुआं खात रहे, हमका शरम लागत है, सबके सामने हम ना खाई, खा लेत ही जल्दी जल्दी। अरे बुआ, खाना लेके आई? नाही दुल्हनिया, भूख नाय बा हमरे। भूख नाय बाटे? नाही। अरे सब खनवा खा खा, चला तुहू खाई ले। नाही, हमका सबके सामने शरम लागत है। अरे सबके सामने शरम लागत है, खाबू त खनवा तुहू। अरे हम सबके साथे ना खाबे, हमार मन ना है खाए का, ई बरे हम ना खाबे। आ तू खनवा त खात रहो, खनवा पिछुआ रुकवाए बाटू, हम देखत हई खनवा। हाँ दुल्हनिया बताई, तै आए ना, तोहरे पहिले से हम खात रहे, हमके खा ली जल्दी जल्दी, ना केहू आई जाए अबही। हाँ, मतलब हमहू शर्मात है। हाँ का करी, अच्छा अब ना खाबे। नहीं खाए ला, हम खुदे चली जात है, शर्मा शर्मा तू खात है। का करी, हमका शरम लागत है। एक तो तू हमका देख लेत हुआ, ई बरे हम और शर्माई जाई थी। चल ठीक है, फिर तू खाई ला, हम जात ही, और का बताई, तू हमका ये बैठी जा, तू बतलाबो ना करबू, शर्माते रहबू हमका देख के। ठीक है, जा। खाई ली तो जल्दी जल्दी।